बिटिवा कतना नीक नीक मेहंदी लगाई लेती, हमरे सबके सहूरइ नहीं ना। सोचित नीक नीक बढ़िया डिजाइन बनाई, तउन हमसे सबसे बनतइ नहीं ना है, गोल गोल गोलंडा धरि लइत है। और आजकल के बिटिवन का देखा बहिनी, इतना नीक नीक मेहंदी लगौती कि पूछो ना, जैसे लागत एकदम पेन से लिखिनी, बढ़िया डिजाइन छापि दिहिनी। हो पिया मेहंदी, हो पिया मेहंदी लाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। का बड़की जिज्जी, का आय करतू है? तुमहू अतरी जुकरा करतू है। का आय कर दीना बच्ची? हम का कर दीना? मेहंदा लगावे बैठी है। घर के सब काम धंधा मने हम करी, सबेरन से उठेन, गोबर पाथे गएन, गोबर भरेन, लकड़ी ला के रसोइया में धरेन, आ तू मेहंदा लगाए के बैठ जइहे तो काम को करी, खाना पीना को बनाई? अच्छा, मान लिया एक दिन हम मेहंदी लगाए के बैठी जाब, तुम्हारी जेठानी आहिन, तो खाना नहीं बनाई सकतू? खाना बनावे के हमरे नाव पट्टा लिखा है? जब हम बाहर का काम करी आन, गोबर करकट, तो काहे हम खाना बनाई? अउ का नहीं, बड़की जिज्जी के तो देख, मेहंदा लगावे बैठी, मेहंदा रच के बैठ जइहैं, बहाना पाइ जइहैं छुट्टी काम धंधा से। आ हम दौड़ दौड़ी काम धंधा करी। देखा त, हमारी मेहंदी देख के ई दुई जनन के बताओ जलन होई गा, जलन। लिया फेंक दीना मेहंदी, मिल गया तुमका पंचन का सुकून। खाना ही बनावे का मरी जाती, एक दिन मान लिया खाना एक दिन बनाई लिया है, तो गया कर लिया है। अरे खाना बनावे के टेंशन ना लियो, खाना पीना बनाए के धरी के अपन काम धंधा निपाटी के तब मेहंदी लगावे बैठन। कहे वाला काम हम खुदइ नहीं करित है। अच्छा बड़कई दीदी, बनाए भई रहे, हम जानी कि कहूँ असना हुआ मेहंदी वेहंदी लगावे बैठी जात, हमका बनावे का पड़े, काहे कि हमका सब काम नीक लागत है, लेकिन खाना दाना बनावे हमका मन नहीं लागत है। ला बड़की दीदी ला, अब हम लगाई दे मेहंदी, ला। नहीं, नहीं, रहे दियो, हमारे गया करे तुम पंचे, रहे दियो, खाने बनावे के मरी जाती, बीमार हजार परी बैठी उठी गए ना, तब तो तुम पंचे बनाए के ना खवाई हो। ए बड़की दीदी, तब के बाद दूसरी, तब तो बनउबे खवउबे, काहे ना पंचे सेवा करबे, हमारी जेठानी आई हो। मुदा अब्बे बनावे में नहीं नीक लागत है, बाहर बाहर के काम करवाई लीन कर हमसे सबन से, खाना पीना तुम्हारे न हाथे का नीक लागत है बड़की दीदी। ला बड़की दीदी, हम बनाई दे, बढ़िया बढ़िया डिजाइन बनाई थे। ए बड़की दीदी, ला हम बनाई दे, हम बहुत अच्छी डिजाइन बनाई थे, छोटको से ज्यादा बढ़िया। तुम्हारे कहे का मतलब मंझिला, हमका डिजाइन बनावे नहीं आवत है? तुमका कौन डिजाइन बनावे है? तो गोला गोल गोलंडा आवत होई तुमका बनावे, इससे ज्यादा तुमका ना आवत होई। अरे मेहंदी का कोरस करे रहन, कोरस। हाँ, जही अपने जौन है कि स्कूल में पढ़ित रहन, कोरस करे हन मेहंदी का। जनतू कै रुपया दे के कोरस करे हन? हैं? 10 रुपया महीना दे के कोरस करे हन, तब हमका डिजाइन बनावे आवत है। 10 रुपया महीना, 10 रुपया महीना दे के कौनो कोरस होई जात है? अरे हमरे नैहरे में हमरे जान पहचान की आही नहीं ब्यूटी पार्लर वाली, तो 10 रुपया लेती रही महीना मेहंदी कोरस करावे में। यहाँ बढ़िया बढ़िया डिजाइन बनाए लेत हम, जैसे शादी ब्याह में बनाई जात है। अच्छा ठीक, एक हाथे में तुम लगा बड़की जिज्जी के, एक हाथे में हम लगाई, देखी को नीक लगाई लिया था। तुम तो बड़ी लगवाइए। बनाए के धर दिया है उल्टा सीधा गंवारन वाली डिजाइन। देखा हमरे ऊपर हंसी मजाक ना उड़ाना, बेन कूट के धर दिया बा तुमका। शुरू हो गया तुम्हारी पंचन के। रहा दिया, हमरे हाथे में केउ मेहंदी ना लगाई, ना तुम लगाइयो ना तुम लगाइयो, ठीक है? अपन अपन काम धंधा करो, खाना खाओ पियो जा निखारी के। तिनी के मेहंदी लगावे का नहीं आज बैठी गन कि चलो सावन शुरू होई गला, लगाई ले, नीक लागत है। तो बवाल फैलाए नहीं दुई जनी। अब हमरे मेहंदी के पीछे तुम दुई जनी लड़ी भिड़ी जइहो। ई देख, हियाँ बैठी मेहंदी लगाए रही, मेहंदी अम्मा हुआँ घोरावत है, हैं? हमार लड़िका बच्चा भुखानी बैठी पारी है, अम्मा हमारी बैठी पारी है भुखानी, हियाँ मेहंदी प्रोग्राम चल रहा। लियो, हमरे मेहंदी के ऊपर सबका करास घर भरेन का, हियाँ बना लगावा मेहंदी, हैजा पाइत है। चलो खाना निकाल के दई, खाओ सब जनी। मेहंदी तो लगइहैं बड़की जिज्जी, मेहंदी लगइहैं काहे ना, अपने अपने हाथे निखारो खाओ। हमार बड़की जिज्जी बनाए के खाना धर दीन त का तुम पंचे खाए नहीं सकतू? पूरी छुट्टी बीती आई गर्मीन के, लइका लइले 2 महीना से हमरे पंचन के घरन में पारी हुआ, हमका पंचन का हियाँ पकाई चुराई डारियो। आ जौन है कि जाए का नावै नहीं लेतू। अरे स्कूल खुले वाले तुम्हारे लड़िकन के, हैं? जइहा ना अपने ससुरे? तोहिका काहे पेट पिरात? हम अपने नैहरे महतारी बाप के लगे पारी हन, हैं? तोहिका काहे पेट पिरात? जाई चाहे ना जाई, हम तो सोचित के अपने चार ठे लड़िकवन कहिया नैहरे में एडमिशन कराई देई तो पढ़ाई लिखाई। हमार पंचन का पेट यही खातिन पिरात है कि अपने हाथे करी खाई लिए तो ना पेट पिराए। अब हमका पंचन का बनावे लिलावे पर तुम्हारे आठ आठ ठे लड़िकन कहिया, तुमका सबन कहिया, तो पेट ना पिराई? हाँ, स्कूल में एडमिशन करावे तो नैहर में सोचियो ना, नहीं तुम्हारे लड़िकन का हम पंचे रोटी दाना पाना सब बंद कर दिया बा, ठीक है? आठ आठ ठे पैदा करे, अपने ससुरे में ले जा, पढ़ा लिखा चाहे ना पढ़ा लिखा। तुम का होती हो मना करे वाली? बाटी। हमारी अम्मा परमिशन दइ दिहिस है कि हाँ, दुई जनी अपने अपने चार चार ठे लड़कवन का एडमिशन हियाँ कराई दिया स्कूले में, यहाँ चार चार ठे इनका अपने ससुरे लइ जा, पाला बाढ़ा। हियाँ खेती पाती तो 10 बीघा के लड़का अपन खइहैं करिहैं। हमरे पंचन के ससुरे में खेती नहीं न तनी। तो का करी हम पंचे, खेती नहीं तो कमात है नंदोई, कमाए खवाए नहीं सकत है। हाँ, पंचे जिम्मेदारी लिहन तुम्हरे लड़कन के आठ आठ ठइया। पैदा करे तुम पंचे, खवाई लिलाई हम पंचे नैहरे में पाली पोसी। लइ जा अपने अपने ससुरे में खाओ कमाओ जाए। का करी हम पंचे? नंदोई के फोन करके बोलाइ लियो, कई रोज रहि गए स्कूल खुले का यहाँ। आज 24-25 तारीख, अब्बे करे हमका लागत 26 होई। 4-5 दिन रहि गए, लइके जा अपन अपन लड़कवन का यहाँ पढ़ा लिखा जाए। 2 महीना बहुत छुट्टी काट लिहा। हाँ, हाँ, चली जाबे, का वहाँ रुकबे? हमरो पंचन का घर दुआर है, जिम्मेदारी है, हैं? जिम्मेदारी जतना है ना, उ तो देखातइ है। सास हुआँ बीमार आजार परी रहत, कउनो मतलब नहीं ने। मइके में बैठी 2 महीना से ग्वाड़ काटे। जय जय नंदोई जी का फोन लगावा, कह दे, "भैया, अपनी अपनी मेहरियन का लइ जाओ लड़िका बच्चन का। एक का तुम लगाओ मंझिला, एक का हम।" फोन लगावे के जरूरत नहीं ने, हम सबे बात करके बुलाइ लियाब। आई जाती हमारे पंचन का घर लूटे, लूटी पाती के लइके चली जाती हैं। अब देखो काव काव मांगी के लइ जाई हैं। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। सास मांगे हरवा, जेठान मांगे लाकिट। सास मांगे हरवा, जेठान मांगे लाकिट। ननद मांगे झुलानी, हाय दैया दैया। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। चली गई, चली गई। बहुत चुन्ना लागत काहे पाई, हमें देखा का का मांग के लइ जाती ससुरे। चला फोन कर दीन जाए, दोनों नंदोइन कहीं आवे लइ जाए। बड़की जीजी तुम मेहंदी लगा, मेहंदी लगा, देखित कसक मेहंदी नहीं लगउती हमरी जीजी, लगा तुम। नहीं बच्ची, अब मेहंदी वेहंदी हम न लगउबे। दुई बार मेहंदी लगावे के कोशिश करेन, कउनो न कउनो अड़ंगा आइ गया, कबो तुम पंचे बवाल फैलाई देतू, कबो नंदरानी, अब हमका नहीं लगावे के। तुमहिन पंचे लगाइ लियो। भौजी। का या संगीता बच्ची, आज हमरे घरे कैसे? ए भौजी, बड़की भौजी। अरे बच्ची, हमहू पंचे खड़ीन, दुई भौजी हमहू पंचे आहिन। ए भौजी, तुमसे मिले आन ना, बहुत इंपॉर्टेंट बात करे आन ना है। कौन इंपॉर्टेंट बात बच्ची? ए भौजी, हमरी दिद्दा आई हवै, त चलतू ना, हमरे बप्पा जौन है से रावण डारिन दुआरे, अब सावन आउगा, हमरी दिद्दा आई है सावन मनावे ससुरे से, त चलतू ना, तिनी के बोलाइन है कि बड़की भौजी के बोलाए ला झुलुआ उलुआ झूले के, और उनके साथे साथे मंझली भौजी, छोटकी भौजी के कहिनी। तुमहू पंचन का कहिनी है भौजी होरी, मुदा बड़की भौजी कहिया जरूर कहिनी है कि बोलाए लायो। अच्छा, अच्छा, रेखा बच्ची आई हैं? हाँ, हाँ भौजी, रेखा दिद्दा आई हमरी। ए भौजी, चलतू तई। अरे संगीता, का बताई, अब देखो, जौन है, अब खाना वाना नहीं खाइन, चंपा चमेली बहिनी होरी परी, उनके लड़िका परे हैं, सासू अम्मा परी हैं। अब खाओ पियो, बासन भड़वा मांजब, तो टेम लाग जाई अब। ए भौजी, हमार दिद्दा रुकी ना, संझा ताई चली जाई, यही खातिन बोलाइस रहे कि चली अउती भौजी होरी ती, सिरावन परी है, झुलती आए हमरे साथे ती, गाय बजाए लेती, आ उनहुन का मन रहा, तुम्हरी गौनई वनई नहीं सुनिन बहुत दिन से। ए बड़की जिज्जी, खाना बनाए के तो धरिन दिया, चला इनके सबके बात छोड़ो, जैका गरज होई निखार निखार खाबे करिहे, का करे का? अउ का जिज्जी, एतने प्रेम से रेखा बच्ची बोलाइन हवे, तनी दिन बाद ही आई है, चला मुलाकात ही कइ लीन जाए, आ जौन है गाय बजाए लीन जाए इनके साथे, खाना पीना तो बनाए के धरिन दियो, का करे, खाबे करिहे निखार निखारी। अच्छा चली तो सासू अम्मा से बताई देई चले तो फिर चली फिर। अरे बड़की जिज्जी, तुमहू जौन बवाल फैलावा करतू, अबहिन बुढ़ंचा से बतावे जाइए तो हम मानी बुढ़ंची, यही कही कि हमका पंचन के बनाए खवाए दियो, तो चाहे जौन करा जौन है कि खवाए पियाए के तब जाओ। वो अपने हाथे खाना निखारी ना बिटियन से निखरवाए खाई। ई खातिन कही तो चुप्पे निखारी चलो। अब बताओ बतुआ के जरूरत नहीं, चलो। हाँ, हाँ, बड़की भौजी, छोटकी भौजी ठीक है तो कहती हैं, चलो ना, हमार दिद्दा अत्ते दिन पाई बोलाइस तुमका सबन कहिया। बात तो तुम पंचे ठीक कहतू, लेकिन हमका नीक नहीं लागत बिना बताए जाए के। हम कहूँ टोला मोहल्ला पड़ोसी कहूँ दुआरे बिना बताए सासू अम्मा से हम जाई तो नहीं कहूँ, जब तक उनसे परमिशन नहीं ले लेई त। बड़की जिज्जी, परमिशन लिए जाइए तो परमिशन भी दिया है ना, यही खातिर चले चलो चुप्पे जल्दी से लौटी आवा जाई। अब खाना वाना बनाई धरे, कौन टेंशन? पकड़ बा छोटकी, लइ चली घसीट के जिज्जी, बड़ा सोचती विचारती, ऐसे तो जइहैं ना। अरे ई काया करतू बच्ची, हाथ मा छोड़ दियो, आई हाथ पकड़ के भी लइ जइहैं। ले आ भौजी, ले आ, दुई जनी तुमहिन तो ठीक है ई मामले में है, ले आ। ऐसे तो अइहैं ना बड़की जिज्जी तुम्हरी। चला मंझिला, चला, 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 खींच के लइ चली, चला, हाली हाली नहीं जइहैं नहीं। ई कुछ ज्यादा सोचा विचारा करती। अरे बच्ची, अरे का है करत जातू है? मरवइहा तुमहू पंचे मार खइहा। पहिले पूछ पछोर लीन जाए तो चला जाए कहूँ के दुआरे मुहारे। ऐसे नीक नहीं लागत जाए ना। अरे चला तुम पूछिहा पछोरिहा। चले, चले रहा मंझिला, चले रहा। इनका उड़ा के सीधा झुलुआ के पास डारी चले। देख रे अम्मा, अत्ती देर होई गई, तोर पतोहिया बे खाना तक का नहीं लाई। हमार लड़िका हमारी भूखन के मारे मरत ही। करती होइहैं काम धंधा कुछ करन जुटी होइहैं, लइहैं का। नाती, जब हम कहि दीना है तो कहि दीना है। अरे 10-10 बीघा खेती हमरे लगे है, हैं? चार चार ठे अपने नाती पोतन कहिया, अपने बिटियन के लड़कन का पढ़ाई दियाबे तो का होइ जाई, कौन हर्जा होइ जाई? अपन परे रहिए, खइहे करिहे, अपन पढ़िए लिखिए। वहाँ तो अम्मा कही तो हमरे पंचन के भाई ससुरे मइहाँ अतना खेती पाती कहाँ, तो जनतुआ ही है, हैं? अब कम से कम चार चार ठेन कहिया थोड़ा तो पढ़ाई लिखाई दिया है, चार चार ठे हम दुइ जनी अपने अपने ससुरे में पाल पोस लिया भाई। तो टेंशन ना ले, तोइका पंचन का टेंशन लिए के जरूरत नहीं है। ऐसा कैसे मिनहा कर दिया है? अब हम जिंदा बैठी हैं, 10-10 बीघा खेती बनायन है, हैं? तो अतना तो हमारा अधिकार है ये कि हम अपने नाती पोतन कहिया पढ़ाई लिखाई, नतिया नतकुर कहिया अपन करी दई जब तक जिंदा। ए भौजी, तुम्हारी गौनई सुने के मन रहा, तुमसे मिले के मन रहा, यही खातिन भौजी हम कहा कि संगीतिया से कि जा बुलाए ला जा, कह दिया आई हमें, जौन हमें दीदा मिल लिया है। ठीक है करे बच्ची, चली आई तुमसे मिले त बहुत दिन होइ गई रहे, समझो हमका लगा 2-3 साल होइ गई हैं, 2-3 साल बाद ही मिले न तुमसे। आई तो कई बार नइहरे, लेकिन मिले के मौका ही नहीं लागत है। ए बड़की जिज्जी, अब बतलाए में ना पारा, हम पंचे पोंगे मारी थे। अब जौन है कि बढ़िया बढ़िया जौन है सुना कजरी, अब देखा बढ़िया बरसाता है। हाँ, भगवान एकदम खुश है। हाँ बड़कई जिज्जी, हम पंचे मार रहन पोंगे, ती गा बजा, बढ़िया देखा बरसा बुंदिया मइहाँ अच्छा लागत हवे सावन मा। हाँ, हाँ, गा बड़की भौजी, गा ही खातिन त बोलावा कि तुम्हारी गवनई सुन ले 2-3 साल बाद ही। कैसे खेले जाबै सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। कैसे खेलन जाबै सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। बदरिया घेरे आई ननदी। तू तौ जात हउआ अकेली, केहू संग ना सहेली। तू तौ जात हउआ अकेली, केहू संग ना सहेली। तू तौ जात हउआ अकेली, केहू संग ना सहेली। छैला घेर लिया है, हो छैला घेर लिया है तोहरी डगरिया, बदरिया घेरन आई ननदी। छैला घेर लिया है तोहरी डगरिया, बदरिया घेरन आई ननदी। ओ कैसे खेले जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरन आई ननदी। कैसे खेले जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरन आई ननदी। बदरिया घेरे आई ननदी, बदरिया घेरे आई ननदी। कैसे खेले जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। हो इतना करेलू गुमान, होके चलेलू उतान। इतना करेलू गुमान, होके चलेलू उतान। हो इतना करेलू गुमान, होके चलेलू उतान। तोहरे नैना बाटे, हो तोहरे नैना बाटे जुलमी घायलिया, बदरिया घेरे आई ननदी। हो तोहरे नैना बाटे जुलमी घायलिया, बदरिया घेरे आई ननदी। बदरिया घेरे आई ननदी, बदरिया घेरे आई ननदी। कैसे खेले जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदी। हो भौजी बोलत बाड़ू बोली, हमरे करेजवा में लागै गोली। भौजी बोलत बाड़ू बोली, जैसे करेजवा में लागै गोली। भौजी बोलत बाड़ू बोली, जैसे करेजवा में लागै गोली। कैसे रोक दिहलू, हो कैसे रोक दिहलू हमारी डगरिया, बदरिया घेरे आई ननदू। कैसे रोक दिहलू हमारी डगरिया, बदरिया घेरे आई ननदू। हो कैसे खेले जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदू। बदरिया घेरे आई ननदो, बदरिया घेरे आई ननदो। ओ कैसे खेले जाबै सावन मा कजरिया, बदरिया घेरे आई ननदो। अरे वाह भौजी, एकदम मन खुश होइ जात हमार भौजी आई जात मिल लिया त। कितनी नीक कजरी गीत गाइस, एकदम मन खुश होइ गवा, प्रफुल्लित होइ गवा है। ए भौजी सुनाए रहा, हमार तो ई झुलुआ पर से उतरे किंचो मनई नहीं करत है। ए रेखा बच्ची, हम तो सुनाए दीन है, लेकिन तुमहू तो अपने ससुरे के गौनई सुनाओ। ए भौजी, हमका नहीं आवा ससुरे असुरे में गौनई, हम गौतई नहीं न। बस इहे नैहरे आई तो तुम्हरे मुँह से सुनी था, हम आए थे जब जब। हमका सुनाई दे भौजी, जब तक झलुआ बंद ना होई बस गौनई गाए रहा। अब संझा तई हम चली जाबे अपने ससुरे। आज रेखा बच्ची पकड़े पाइन हमारी बड़की जिज्जी का। अच्छे से। अरे रेखा बच्ची, चली तब आवा है, आधा जिउ हमार धरा हमारे घर मा। उ का है ना, परमसीन लइके सासू अम्मा से आयन नहीं, नंदे होरी है, पता नहीं खाना निखारिन हुए, खाइन हुए अपने आप कि ना खाइन हुए। अरे बड़की जिज्जी, उनके बुढ़ंचा, उनके तुम टेंशन न लियो, ठीक है? तुम जौन है गवनई गाओ, का करे के निखारिन खाइन होई, उनका पता ही नहीं कि हम पंचे कहाँ हैं ना। हाँ, हाँ, बड़की भौजी बस गाए रहा, हुआँ के टेंशन ना लियो। छोटी ननदी के बात ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। हो पिया ननदी के बात ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। जब हम खाई दाली भात, उनके मचाई उतापात। जब हम खाई दाली भात, उनके मचाई उतापात। उनके मचाई उतापात, उनके मचाई उतापात। जैसे उनके भतार के कमाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। जैसे उनके भतार के कमाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। होई जाई लड़ाई पिया, होई जाई लड़ाई। छोटी ननदी के, हो छोटी ननदी के बोली ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। बाटी मुहवा के ज्वार रोज करे तोर मोर। बाटी मुहवा के ज्वार रोज करे तोर मोर। रोज करे तोर मोर, रोज करे तोर मोर। उनके आगे हो, उनके आगे हो बड़े के छोटाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। उनके आगे हो बड़न के छोटाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। होई जाई लड़ाई पिया, होई जाई लड़ाई। छोटी ननदी के, हो छोटी ननदौ के बोली ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। होई जाई लड़ाई पिया ना। हमरे लंबे लंबे बाल करूं 16 हो सिंगार। हमरे लंबे लंबे बाल करूं 16 हो सिंगार। ओ हमरे लंबे लंबे बाल करूं 16 हो सिंगार। करूं 16 हो सिंगार, करूं 16 हो सिंगार। हमका देख के, ओ हमका देख के कहत काली माई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। ओ हमका देख के कहत काली माई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। होई जाई लड़ाई पिया, होई जाई लड़ाई पिया। हो छोटी ननदी के, हो छोटी ननदो के बात ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। होई जाई लड़ाई पिया ना। ओ हमरे गोरी गोरी गाल लेई शीशा में निहारी। हमरे गोरे गोरे गाल लेई शीशा में निहारी। लेई शीशा में निहारी, लेई शीशा में निहारी। हमका देख के, ओ हमका देख के कहत हर जाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। ओ हमका देख के कहत हर जाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। होई जाई लड़ाई पिया, होई जाई लड़ाई। छोटी ननदी के, हो छोटी ननदी के बोल ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। छोटी ननदी के बात ना सहाई पिया, होई जाई लड़ाई पिया ना। मार अम्मा बाप, ज्यादा टेम ना लगा मारे में। इही से मार बेटे से तौन उतरे झुलुआ पर से गिरे खड़बड़ खड़बड़। ए बड़की भौजी, एकदम मन खुश होइगा, मन तुम्हारी कजरी सुनि के। चला बच्ची होरी, अपना गाय बजाई लीन गा, झलुआ झूल लीन गवा। अब चला जाए बहिनी, उ का है ना रेखा बहिनी, काम बहुत है, चार चार ठई भैंसी हरहा पाले हन, जिम्मेदारी बहुत है। देखी चले सासु नंद होरी खाना खाइन कि नहीं खाइन। ए बड़की जिज्जी, थोड़ा और झूल लीन जाते तो चला जाते। हाँ बड़का जिज्जी, हम जोर लगा के पोंगे मारे वाली हन, एक झोंक और झूल ले, एक खाली गौनई और गाय दिए बस। अरे नाही बच्ची, बहुत गाय बजाय लीन गवा, संझा हल्ला वल्ला देवई हो का? एक तो चोराए चोराए आवा गवा घर से निखर के बिना बताए, तो वहाँ पंचे जौन बताऊ तू है। देख लिया अम्मा, चोराए चोराए आवत रहे, मार मार मार। ले लिए, ले लिए झलुआ का मजा। अरे कट्टो गिलहरी छमक छल्ल भौजी, नंदन का ऐसिया न तड़पाव भौजी, खाना तो उनका दैयाव भौजी। चलो नानी होरी, चलो घर मा और तुम्हार पंचन के कुटैया करी थे, चलो। बिना परमिशन लिहे नानी होरी आवत गई। अरे भौजी माफ कर दिया हमका। ए काकी माफ कर दिया, मैं न बोलावा रहा भौजी उनका। हमारी रेखा आइन रेखा। माफ कर दिया भौजी उनका, इनके कौनो गलती नहीं काकी। हे भगवान, इतने तेज बेट परा जैसे लागत मार झन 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 झन, मार माथा हमार चकराई गवा। इतनी देर से एंजॉयमेंट करेन, गायन बजायन, सब मिला। मिथ्या होइगा, मिथ्या। बड़की जिज्जी, कहाँ हा बड़की जिज्जी? यही सही हन छोटकी, यही सही। बड़की जिज्जी, हमरे तो जैसे मार चक्कर आवत, चक्कर। चलो बच्ची घरे आए, डेस्क लगाई चले। जितना एंजॉयमेंट करा, उतना सब गोड़ गोबर कर दीन बुढ़ंचा आए के। मन करत यहाँ बेंत उठाए के दई धमाके। ए भौजी लोग, उतरो, खाना दिया चले हमरे लड़िकन का, हमका सबका। हरामखोर है। अब बतावा भला, खाना बनाए के धई के आन, खाए नहीं सकती निखार निखारी के। अब चल तू ना, निवारी के बताई। चली थे सासू अम्मा, चली थे। आ तुम दोबारा हमरी भौजी उनका बुलावे के कोशिश ना करियो, नहीं तुमहू पिटाई जइहो। हे भगवान, बिचारिन का मार खवाए दीन हमरी वजह से, बिचारी मार खाई गई, नीक नहीं लागत किंचा हमका देख के। तो बहिनी होरी, अब सावन तो आए नहीं गवा बहिनी होरी, अब देखे नहीं हमरी सासू अम्मा चुरा लुका के चली गए ना, मार खाए गए हम पंचे। आयो डेस्क लगाएन तो 1 घंटा बाद ही जब ठीक भएन तो फिर हम कहा लाओ, अब आप सब लोगन के नाव लइ लीन जाए। सावन आएगा बहिनी, हमरे पंचन के यहाँ झुलुआ उलुआ परि गवा से रावणी। अब आप लोगन के यहाँ झुलुआ उलुआ डारा गवा कि नहीं, आप लोग कमेंट करके बतावत जायो। और जौन काल वाली वीडियो में यहाँ भैया बहिनी होरे अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करे रहे, वही सब लोग अपन अपन नाम सुन लियत जाए। सबसे प्यारा कमेंट रहा अंबानी फैमिली के नाम से आईडी बनाए हैं भाई, और लिखा है कि छोटका का अंदाज ही गजब है। और लिखिन है कि जौन है भाभी हमारी भी ऐसी ही है, और जरा एक बार छोटका आकर दो, बहुत अच्छी। छोटका के आगे बिना वीडियो कंप्लीट नहीं होती, बेस्ट। बहुत बहुत दिल से धन्यवाद अंबानी फैमिली का, बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारा कमेंट रहा तो पिन कर दिया रहा आपका कमेंट। अगला प्यारा कमेंट है मानवी गुप्ता बहिनी है, लिखिन है कि बहुत बहुत मजा आया। बहुत बहुत दिल से धन्यवाद मानवी गुप्ता बहिनी। अगला कमेंट है आदिल भैया का, लिखिन है वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद आदिल भैया। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, पूरी फैमिली अयोध्या से, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का। अगला कमेंट है फिर से आदिल का, लिखिन है कि मुस्कान, और लिखिन है कि हैदरगंज से। बहुत बहुत दिल से धन्यवाद मुस्कान बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अमिता भाभी का, लिखिन है वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद अमिता। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, लिखिन है मजा आ गया दीदी जी वीडियो देखकर। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल बहिनी का, लिखिन है कि जौन है वेरी नाइस वीडियो मोटका जीजी छोटका जी, बहुत अच्छा वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है आस्था पटेल बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है जीजी, लिखिन है सरेनी से। अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह बहिनी का, लिखिन है सुपर से ऊपर वीडियो, किरण सिंह उन्नाव से। बहुत बहुत दिल से धन्यवाद किरण बहिनी आपका। अगला कमेंट है शोभित भैया का, लिखिन है शोभित गेमर के नाम से आईडी, लिखिन है बहुत मजा आया। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो दी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राजू राणा के नाम से आईडी, लिखिन है आपकी वीडियो बहुत बहुत अच्छी है, आपकी वीडियो हम रोज देखते हैं, मैं और मेरी बेटी भी देखती है और हमें आपका समझाना बहुत अच्छा लगता है, आप बहुत अच्छी हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपकी बेटी का भी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो जीजी, छोटकी जीजी बहुत तेज है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है प्रिया पांडे बहिनी का, लिखिन है दीदी बहुत अच्छा। बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रिया बहिनी आपका। अगला कमेंट है राजकुमारी सिंह बहिनी का, लिखिन है मस्त वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शिव कुमारी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद शिव कुमारी बहिनी। अगला कमेंट है प्रभा साहू बहिनी का, लिखिन है मजा आ गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा खान बहिनी आपका। अगला कमेंट है अखिल जाटव भैया का, लिखिन है कि नाइस वीडियो मोटका जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है वेरी फनी वीडियो जीजी, छोटका ने तो कमाल कर दिया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राजू राणा भैया का, लिखिन है आप बहुत अच्छी हो सभी लोग। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है विष्णु पुरिया के नाम से आईडी, लिखिन है कि वीडियो देखकर मजा आ गया जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रानी खान के नाम से आईडी, लिखिन है कि 3 नंबर भौजाई बहुत अच्छी है, मस्त जोड़ी है आप सबकी, और लड़ाई भी करती हो, मुसीबत में साथ हो जाती हो। वाह, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। यही तना हुआ इनका चाहिए, नोक झोंक हुआ, लेकिन मुसीबत में साथ सबको होइ जाए चाहिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है संजू पांडे बहिनी का हमरी, लिखिन है कि वाह छोटका मजा आ गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है किंग राजू भाई के नाम से आईडी, लिखिन आप देवरानी जेठानी बहुत ही प्यारी हो, मजा आ गया। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रामविलास भैया का, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो आपका, हम उन्नाव से देखते हैं। अच्छा अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है स्नेहा वर्मा बहिनी का, लिखिन है, छुटकी भौजी बहुत कमाल की है, मायके में अपनी भौजी के दे फटाफट, बहुत मजा आया यार, कमाल की भौजी है हमार, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद स्नेहा वर्मा बहिनी आपका। और सबक ही तनकी भौजाइन का सिखावइन का चाही बहिनी, तब्बे भी लेन मा रहती। हाँ, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है, ऐसी बेटी होना ही चाहिए जो अपने माँ बाप का दुख समझ सके। सही कहे, बिल्कुल सही कहे बहिनी, ऐसी बिटिया तो हुए इनका चाहिए। अगर ना बेटवा पतोह ध्यान दिए तो कम से कम बेटी तो खड़ी रहे उनके लिए, तबहिन माँ बाप जीवन में यह गर्व महसूस कर सकत कि चलो हमें बेटा तो है ही, बेटी भी गर्व से कहे कि हमें बेटी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से स्नेहा वर्मा बहिनी का है, लिखिन है कि राधे राधे जी, अपने ससुरे के हलिया का बताई अम्मा, उनका गाना बहुत अच्छा लगा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। हाँ बहिनी, जब अपने मतलब अम्मा का हाल बतौती रही तो गौनई गाय गाय बतौती रही तो ज्यादा नीक लागत रहा। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अलीजा खान बहिनी का है, लिखिन है, दखिनहा से पंगा नहीं। हाँ बहिनी, ई तो बात एकदम सही कहे, हमार छोटकी से पंगा जे कोई लई तो फिर हंगामा ही खड़ा कर दिया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है, हर घर में यही हाल है और लड़का शादी के बाद बदल जाता है और भौजाई कहती है हमारा पैसा लगा और इलाज कराया हमने। सही कहे, एकदम सही कहे अपर्णा बहिनी, जबकि वह पैसा चाहे सास ससुर का रहा है, लेकिन जो बहू रहत है वो कही हमारा पैसा लगा, समझे कोशिश नहीं करत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपकी मम्मी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा बहिनी। अगला कमेंट है कमलेश कश्यप भैया का, लिखिन है, ऐसी नंद होनी चाहिए जो भाभी को सही करते हैं। कमलेश कश्यप उत्तराखंड से, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। आप सभी लोग देखिन लिहो वैसे कि ऐसी नंद जरूरी रहत है हर घर मा कि ताकि भौजाई लोगन का सुधारे रहे। तो यही के साथ जौन भैया बहिनी काल वाली वीडियो मा कमेंट प्यारे प्यारे करे रहे हैं, उनके सबके नाव ले लीन गए हैं। कमेंट अब समाप्त हुए और सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। जो भैया बहिनी कमेंट नहीं कर पावत हैं किसी कारण, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। और यही बात पे यहाँ आप सब लोग वीडियो देखत देखत लाइक कर दिया करें। और आज की कजरी कैसी लगी है, सावन कैसा लगा है, झूला कैसा लगा है, पुरानी यादें आप लोगन की ताजा हुई कि नहीं, आप सभी लोग अपनी अपनी कमेंट में राय जरूर दिए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, पुराने वाले तो सब्सक्राइब करेन है, जो नए नए लोग जुड़त हुए हमारे चैनल पर, तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लीन करें और वीडियो देखा देखा लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय दिया करें और वीडियो का शेयर कर दीन करें अपने चाची चाचा, मामी मामा, मौसी मौसा, अपने रिलेशनशिप में सबका शेयर कर दीन करें, ताकि सब लोग आनंद उठा सकें। और सभी का फिर से एक बार बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद। तो यही के साथ हमारी वीडियो समाप्त हुई और मिलते हैं एक प्यारी सी वीडियो के साथ नेक्स्ट डे में। और यही के साथ आप लोग भाई दिया जाओ इजाजत, अब समय समाप्त हुआ है, तब तक के लिए बहिनी होरी दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।